ए, मौसिया पाए लागी। पाए लागी? मने अबहीं तबहिनवा तोहरे पायलगी कइके गए हो, एतनी घरी में फिर पाए लागी? अरे यार, तब तो नोचक मिली बोटी। हाँ। ऐसा है, हाँ। 1000 खर्चा होइगा, हाँ। और मुर्गा अलग से, हाँ, बोनस में। हाँ। ऐसा है। कहो गुरु। हाँ? चश्मा तो बहुत बढ़िया मार लायो, कहाँ से लायो है? ना जान पायो। हाँ। एक दिन हम गए रहन बलरामपुर। हाँ। अब हुआँ पहुँचन, हाँ। तब देखन सड़क के किनारे जे बढ़िया बढ़िया चश्मा लगाए खड़ा है। हाँ। अब भैया हमें नीक लाग गए और रहा भीड़, हाँ। बस वही भीड़ी में यहाँ हाथ साफ, जानता हो मुरारी लाल का। मौका का फायदा उठाई दिहो। अब जो वह खेदबो करते हैं ना, हाँ। तो चार मनई उनके दुकनिया पे खड़ा रहे, उन्हें का करते हैं? मान गेन गुरु, तोरी बड़ी दिमाग है। दिमाग लेकिन तो यार है। गुरु, एक दिमाग फेल होई गए तोहार। उ का होई गए बे? गुरु, हमें के ठगी तो उ बलरामपुर स्टेशन पे करे के चाही, ई गाँव में का रखा रहा? आ तेरी की, रह गयो, रह गयो बुड़बक के बुड़बक। यही कही तो गुरु गुरु होता, चेला चेला होता है। ऐसा है। हाँ। तो बलरामपुर स्टेशने पे यहाँ अब मनई होइ गए हैं सतर्क। हाँ, हाँ, काहे ज्यादा चोरिया होत है ना। हाँ। हाँ। तो अब वहाँ पुलिस भी रहती। और भाई जब जब पुलिस पकड़ी थी, हाँ। गाड़ तोड़ दी थी, बहुत पिरान है। हाँ गुरु, ठीक कहो तब। अब गाँव में यहाँ रहा तो सब कुछ सेफ, बस देखा करो खाली कि केकरे पास माल है, चट से उन्हें मौसिया बनाए लियो, चट से माल काट लियो। हाँ गुरु, दिमाग तो अच्छा बनी गए रहा। हाँ। अब चलो, चलो, चलो। चलो। रुक, रुक, रुक। का बे गुरु? देखो, अब बुढ़वा के देखा था, हाँ। गठरी भी रखा है। हाँ। और भाई बुढ़वन के पास माल भी बहुत तगड़ा होता है। हाँ, हाँ, बुढ़वन के लगा रहत है। हाँ। तो अब यही कहीं लेव लूट। और सुनो, आइडिया सुनो। हाँ। जान पायो? हाँ गुरु। तब चलो, चलो चलो तब। आओ, चलो आओ। एक नहीं देखात हैं अपने टाइमिया पे भैया, परेशान हन तब से हेरित हन कि कौनो मिल जाते तो यह उठवाए देते। घर में पिसान नाई है, संझा के रोटी बनावे के पिसवाए लाए तो। अरे मौसिया पाए लागी, मौसिया पाए लागी। मौसिया पाए लागी? मने किए हो बाबू तोहरे? अरे मौसिया ना चीन्ह पायो, हम तोहार लड़कवा नाई होई। हाँ। हैं? लड़कवा नाई होई? मने ससुर हमार बियाहवे नाई भवा, तो लड़कवे कहाँ से पैदा होई गए? हैं? अब गड़बड़ा जाइबे, अब रुक, रुक। अरे मौसिया तू जान नाई पायो। हैं? अरे वह बरतिया गए रहे झम्मन लाल के। हाँ। तब तुहें हगावे हम ही लइके गए रहेन। याद आवा कि ना याद आवा? अच्छा, सिकौथा के लगा? हाँ। हाँ, हाँ, कुछ कुछ याद आवे लागा है तनिक तनिक। असल बात ना, हाँ। कि जवन झम्मन रहे, हाँ। उनके मौसी के मौसी के मौसा का लड़का होई हम। तो वही हिसाब से हमार मौसिया नाई भयो तू। हाँ। हाँ, हाँ, अच्छा ठीक है बच्चा, तोहरे जात कहाँ हो? अरे हमरे कहाँ जात रहन, हमरे कहा चली मौसिया से मिल जाई, बहुत दिन होइ गए ना भेटाने हन। चलो बहुत बढ़िया किहो आइ गयो, तो चलो पानी दाना पियो घरा। पानी दाना? अब ई कुल गठरी वठरी लइके मौसिया कहाँ जात रहो? पानी धानी तो पिया करबे। गठरिया इहे लइ जात रहन पिसावे बच्चा। हैं? पिसावे। तो मने साधन वाधन नाहीं रहा, वैसा कैसे लइके जात रहे हो? ऐसन है कि तोहरे हमें उठवाए दियो, हम लिहे जाई और चलो घरा पानी दाना नहीं पियो। मौसिया, लियो, नहीं। लियो, हाँ। लियो मौसिया, हाँ। कह दियो, कह दियो वह वाली बात। मने हथिया नन्नन लड़कन होते हुए और हम तुहें उठवाई? ए, बताओ। उठाओ रे, हाँ, उठाओ उठाओ। पिल्लू, उठाओ, मूड़े धर हमरे, मूड़े धर। अरे दादा रे दादा, बड़ी गरू है रे। मौसिया। हाँ, तब चलो, चलो, चलो अब बच्चा, हम सुनो, बता दी। सुनो। हाँ। अब ऐसा है, घाम बहुत ज्यादा है। हाँ, वो तो है। अब यह घामे में यहाँ जो तू जाबा मिली तक, तो तोहार गोड़ पिराए लागी, पुरनिया मनई। तू ना जाओ, हाँ। हमरे जाइत है, अब पिसा के लेके आइत है, हाँ। तब रोटी बनी खावा जाई, हाँ, तू और जाओ घरे पानी भी आराम पिया करो। जाई। तू जाओ घरे आराम करो, ओहो मौसिया। बात सही कह, लेकिन गुड्डुए किहाँ धरे, वनही पिसान बढ़िया पीसत हैं बाबू। हाँ, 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 मौसिया, हाँ, गुड्डुए किहाँ धरबे। ठीक है, हम चलित हन और तोहरे जाओ। और धई के आओ। घर ये हुए ना? हाँ, ये हुए। अच्छा, ठीक, ठीक। कोशिश किहो कि तुरंत वहीं पिसाए के ले आई, और ना पिसिहैं तब भाई देखा जाए। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं मौसिया। हाँ, आवा जात है हम लोग, आवा जात है। खाना वाना के इंतजाम कराइत है। ठीक है मौसिया, ठीक है, आइत है। चलो गुरु, अब का ओकरे पीछे पड़ा हो? अरे चलित है यार। काम होई गई। अबे गरु है इतना ज्यादा, पकड़ुआ, पकड़ुआ, आधा मूड़े पे तू ढरुआ, आधा मूड़े पे तू ढरुआ। हाँ। अरे बाप रे बाप, मूड़ पिराए लागा इतना देर लावत लावत। हाँ, आओ यहीं देखा जाए। आराम से, आराम से, आराम से। अरे दादा रे दादा, झनझनाई गवा मुड़वा उड़वा। ए भैया। हाँ। ए, गोहूँ वोहूँ लेत हो? हाँ, काहे ना लेबे बाबू? तब यहाँ बेचे के रहा, ले लेते तो बड़ा नीक रहा। गोहूँ हुए? हाँ, हाँ। हाँ हो, गोहूँ तो हुए। का देखा चला, तराजू बाट तौलो भैया। हाँ। तराजू तो इतना बड़ा नाहीं है हमरे के यहाँ। हैं? तब कैसे ली हो, कुतवे ली हो का? 20 किलो तक होई। भैया, ये 15 किलो तक है लगभग के। हाँ? हाँ। अरे हे भैया। हाँ। अरे दादा, मूड़ पिराए लागा है, उतना दूर से लावत लावत कहत हो 15 किलो है। अरे पसाला 50 किलो से नीचे नहीं है। हाँ। आय, ई काउ कहत हो? है, ये धरा है। हेलो, यह पकड़ो, 1 घंटा खड़ा हो जाओ, अब यह 40 किलो का वजन मालूम पड़ी। हैं? ए बाबू, हे, अपन एक तेल पकड़ो तू, नहीं तो अब कहूँ हमार हथवा फड़फड़ाए लागी। अच्छा है, पैसा लाओ, जौन कहत हो उतना पैसा देव, चली हमरे। लाओ ना लाओ। 20 रुपया किलो गोहूँ बिकात है, एका जान लो। है भैया, है, अब एमहन बेईमानी न करो, 25 रुपया किलो गोहूँ है बाबू। मने बतइबो कहाँ 25 रुपया किलो गोहूँ है? ए गुरु, हाँ? ई मजबूरी के फायदा सार उठाओ से दे दे जौन पाओ ने पौने। अबे, हे भैया, हे, जौन हमार बनत है दे दो दादा, हम जाई, नहीं तो अब्बे उहो से कम होई जाई। हेलो, 300 रुपया है, 15 दूना 30। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, ठीक है। जय राम, जय राम भैया, जय राम, जय राम। चल बे, चल। का गुरु, ये 300 रुपये में का होई? इतना दिमाग लगा के काम करा गए है। ए टिल्लू, हाँ। ऐसा है ना कि 300 रुपये में तो भाई सच में काम नहीं चली। नहीं चली गुरु। ऐसा है, बुद्धि लगाई दिया, लगाई दिया बुद्धि। आओ, चलो, चलो। कौन फिर बुद्धू गुरु? अरे चलबो तू बुढ़ऊ के लगे। सही? हाँ, जल्दी निकलो। क्या बतावे आजकल के लड़कन के, हो देखो पहुँचते पानी ना दाना, सीधा गठरी उठाए लिहिन और मूड़े पे लइके ससुर चला गए और वहीं तक नहीं लौटे। क्या बतावे। ए मौसिया, पाए लागी। पाए लागी? मने अबहीं तबहिनवा तोहरे पायलगी कइके गए हो, इतनी घरी में फिर पाए लागी? ए मौसिया, अब हमार आदत बन गा है बूढ़ बुजुर्ग का पाए लागी करक, तब का करी, जब मिलत है तब करीत है। अच्छा चलो, वो तो ठीक है, लेकिन अब चलो पानी दाना पियो। धरे मने कै किलो रहा गोहुआ? मौसिया, हाँ। 50 किलो गोहूँ रहा, लई जात, लई जात हमार कपार दुखाए लागा। हाँ भैया, गहुर तो रहा, गहुर तो रहा, यही कत्ती तो हम अगोरत रहन कि केउ मिल जाए, लेकिन भगवान तोहरन के भेज दिहिन, हमार तो भाग खुल गए, नहीं तो हम बहुत परेशान हो जाइत बच्चा। तो ई बताओ कि पिसना पीसिस काहे ना ये भाई? असल बात ना, कहे रहो गुड्डू खिया धइ दिहो। अब हम लइ गएन गुड्डू खिया धरेन, तो उनके खिया रहा भीड़ बहुत ज्यादा। अच्छा, तो अच्छा। कहिन कि ऐसा है कि संझा भरे मिल पाई। अब एक चीज और दिक्कत होइगा। हाँ, कौन दिक्कत? हम जेबी में टोइहावा, तो जेबी में पैसा ही नहीं हमरे लगे एक्को दाना। तो अब पिसान के पिसवाई भी तो दिए के पड़ी। हाँ, मौसिया। अब 3 रुपया किलो के हिसाब से 150 रुपया बना, तब कहाँ से दे दी 150 रुपया? नहीं, नहीं, बात सही है। अब तोहरे दाना पानी करो, आए हो, बैठो आराम से, और 1 घंटा बाद अब की जायो और पिसनो ले आयो। नहीं, नहीं, नहीं मौसिया, जब तक पिसान पिसाए के लायक घर में धई नहीं देबे, तब तक भाई यहाँ दाना पानी हम लोग नाई करा जाए। डाइट खाना खावा जाए। चौराहा पानी हम पी लिहे रहन। अच्छा, अच्छा। हाँ, और सोचा कि चली पान धई के, हम सोचा कि चली और मौसिया के लगे साइकिल वाइकिल भी होई, तो साइकिल ले आई, पिसान वहीं लाद के और चिक्कन से ले जाके घरे धई देबे। नहीं बच्चा, तो अबकी यहाँ से साइकिल जरूर ले लिहो। हाँ। ऐसे कि थक गए होबो, अब वहाँ से पिसान वही पीछे साइकिल धई लिहो, अब आगे इन्हें बैठा के और चलावत चलावत चला आयो। और एक बात और सुन लिहो, हाँ। कि संझा के वहीं से 1 किलो मुर्गो ले लिहो। हाँ? हाँ। मुर्गा? हाँ, मुर्गा और रोटी संझा के बनी। का बात करत हो, सही? हाँ। ए भाई टिल्लू, तब तो जम जाई यार। हाँ? हेलो। अब मौसिया पैसा लाओ, पैसा लाओ। हेलो, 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 ई 200 रुपया है। हाँ। 150 रुपया होइ गए पिसाई। हाँ, और 50 रुपया पी लिहो तोहरे चाय। हाँ। अब कल्लू कसैया के हम जनाए हन, वहीं से 1 किलो मुर्गा के गोश्त लइके चला आए, ओका पैसा दिहा है। ए भाई, चलो, चलो तो टिल्लू भाई आए। हाँ, हाँ। आइत है मौसिया, आइत है। साइकिल उहाँ उठा लो, साइकिल उहाँ है। हाँ, पाए लागी मौसिया, पाए लागी। ए भगवान, पाए लागी, पाए लागी, इसका चाय गेन। इतना नीक लड़के हैं कि क्या बताएं। अबे, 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 घुमाबे, घुमाबे, हाली घुमाब साइकिल बे। हैं? चल, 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 निकल, निकल, निकल। अरे गुरु, मजा आई गयो हो। अरे देखेउ, ये मुरारी लाल के दिमाग हुए। हाँ गुरु। तू मने हल्के में लेत रहो, 300 वहर मिला, हाँ। 200 यहर मिला। 500 होइ गए। 500 ही भाई। हाँ। अब साइकिल बिकाई जाई कम से कम तो 500 मा। आराम से। कितना होइ गए? 1000। 1000। अब उहइ भर ना आए। कल्लू कसैया के यहाँ कैसी मुर्गो लइ लियो, ले जा अपने घरे हम बनाई, हम खाब। अरे यार, तब तो नोचक मिली बोटी। हाँ। ऐसा है, हाँ। 1000 खर्चा होइ गए, हाँ। और मुर्गा अलग से, बोनस में। हाँ। ऐसा है, निकलो, निकलो, साइकिल बेचे के, जल्दी निकलो। हाँ। गए मौसिया पानी में। हाँ, हाँ। अरे गुरु, कितना दूर ले जाबो बेचे? अरे बस, बस, आई गवा भंगार के दुकान, हियाँ आई गवा। हाँ? हाँ भैया, अरे कोई है हो भंगार वाले? अरे निकरो बाबू घरा महकी हो। हाँ भैया। साइकिल बेचक रहा भैया, खरीद लेते तो नीक रहा। हाँ भैया, खरीदबे काहे नहीं जब कमवे वह करित। ए बाबू, सूतत रहो तू तो हो, का बात है? दोपहरिया है यार, नींद आए गवा। भैया बताओ, ये साइकिल हो, साइकिल बेची तो बहुत गरज है भाई। कै रुपया लिहो? 1000 दे देते तो हमार काम चल जात। नाही यार, 1000 लायक ना है साइकिल। चलहू लायक ना है, थोड़ा गड़बड़ लागत है। ना, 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 अरे यार, बैठ के आवेगा, बैठ के आवेगा है ना? और का? अरे यार, तब हम तुमसे खरीदब 1000 के, तो कोई बेचहु के तो पड़ी भैया, तो हमहू के तो मिले के चाहे चार पैसा। है, तो 100-200 रुपया कम कर लेव, दे देव, और का? रुपया लेव तीन से और साइकिल छोड़ाओ। हैं? रुपया लेव तीन से भैया, साइकिल छोड़ाओ। अरे ना, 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 इतना कम्मा न खरीदो भाई कि नुकसान लाग जाए। तो आखिर ई बताओ, जे जौन कहत है, मुँह मांगा पावत है कब्बो? तो भाई, मुँह मांगा तो कोई नहीं पावत है, लेकिन देखो, 1000 मांगा है, 800 दे दियो, ले लियो। देखो, 500 लेव यार, 500 लेव, साइकिल छोड़ो, जाओ। हैं? अब, ठीक, टिल्लू। गुरु, इधर आओ बे। ना बहस करो, दे दियो। दे दी? दे दियो। ले लो, ले लो, लाओ, 500 लाओ भैया, ले लो। रुका यार, पैसे कहीं रख दिया, मिलते ही ना। अरे कैसा भंगारी सेठ हो भाई, पैसा नहीं है तुम्हारे पास। शटर बंद कर दिया ना, नींद आवत रहा इसलिए। ओ हो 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 हो। तब जेबी में पैसा 1000 रखे रहा, तो हम कहा कि भाई अब हम तो कहन वह सटकाई ली, लेकिन अंदर कई ली यार। तो ठीक है भैया, हाँ, चलित है, हाँ। ठीक है भैया, हाँ, जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम। जय राम। साइकिल भी मिल गई बहुत फड़ से। आज जाए के रहा चोंगई खिया भंडारा रहा, पहलवान अब काके के लइ जाए के रहा, तो अब बैठ के दोनों जने जावा जाए, वहाँ पुरनिया आदमी टेकनी लइके टेकत हैं। चली घरे नहाई धोई, कपड़ा पहनी, अब पहलवान काका के देखी कहाँ है भैया। अब चली, शटर तो बंद है ये। अरे काका, पहलवान काका, चोंगई खिया ना चलियो, यहाँ झाड़ू मारत हो। अरे यार, तई भर सही से चलो, लाग ठुअक दियो, अब ईटा हमार कुल फूट जात, तब का हुआ था? काका, थोड़ा ब्रेक कम पकड़त है। ब्रेक कम पकड़त है, चलत है, टूटही साइकिल से लगाए हैं चश्मा। भूकाल, भूकाल काका, तू का जाना, पुरनिया है क्या यार? भूकाल नौजवान है ना अभी। अच्छा, तो ये बताओ, कैसन है चोंगई के यहाँ भंडारा हो? अरे, भंडारा रहा, बताए रहे, दल दे रहे भाई, हमें का पता कैसन भंडारा है, कुछ करे होइए पूजा उजा, रामायण वामायण, का पता। अच्छा, अच्छा, तो चलो ठीक है, हम ये बाहर बाहर के तब आइत है, हाँ? अरे काका, तुमका खत्ती हम साइकिल खरीदा कि बैठ के चलिहे काका, पुरनिया आदमी एक से अकेले रहत हैं, काम करत परेशान रहत हैं, तू कहत हो बाहर के, ए, का बताई? रुक, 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 रुक। का भाई? ई साइकिलिया कहाँ पाए थे? काका, साइकिल खरीदा 500 मा। हैं? साइकिल खरीदेन? मने साइकिलिया हमार हो, तोका कहाँ से मिला? किया बेचिस तोरन से? अरे काका, दुई लड़के आए रहे, वह बेचिन, हम खरीदा भाई, जानत हो भंगार के दुकान करी थे, लाइन बेचिन खरीदा। और हमें का पता तोहरे साइकिल ही, हमें बतायो कभी कि साइकिल है हमरे? अरे भइया, हमरे रिश्तेदार रहे, बेचिन नाई होइहैं भइया, उन्हें अइसन कइ नहीं सकत हैं। तू ई बताओ कि साइकिल पायो कहाँ, ईमानदारी बतायो भगवान रूप। काका, खरीदा साइकिल, 500 जेब से निकाल कर दिया, ऐसे लड़के लेन चल देहेन, दोई लौंडे रहें। अरे बाबू, हम उन्हरन के तो पिसान पिसावे के दिहे रहेन भइया, 50 किलो लइके गए रहे, अब आए रहे दोबारा पिसाई और साइकिल लइके गए। काका, एक बात बताओ, हम्मे लागत है तू झूठ बोलत हो। वही दिन मिले हम्मे होटल पा, कहो बेटा फलाने हियाँ दल आवा है, हमहूँ के चले के रहा। हम कहा काका चले के रहा, चला जाई, तू जिक्रे ना करो कि हमरे साइकिल ना है। हमरे साइकिल ना रही भाई, तुम ना कहो बेटा साइकिल हमारे पास है, तुम आ जाना लेके चलना। अरे बाबू, जल्दी से बताओ तो, हम्मे कौनी ओर गए हैं भइया, हम तो मारे गए, दुकान से उधरे गए। अरे बाबू, चल के बताए दे भइया। चलो। हाँ, चल बताए दे बाबू। हे भगवान, ई तो मारिन बर्बाद कइ दिन सारे दादा।